नाहीं, नाहीं, बोलो कुछ नाहीं, हम बोलब, हम तो चाहित है कि तू बोलो, हमें तू बड़ी अच्छी लागेलू, सही में। सही में अच्छी लागिला कि मजाक करेलो? अगर इतनी अच्छी लागत है, तो तू काहे ना हमरे ऊपर ध्यान देते हो? इतना आवत जात है, लेकिन हमरे ऊपर ध्यान नाहीं देते हो। हाँ, हमरे मर्द का कदर नाहीं बा हमार, तो जाने हमरे नंदोइयन का नाहीं कदर है हमार। हमरे ताईं तो जानो के कुछ करबे नाहीं करत। अरे, ऐसन काहे कहत हो सराज? हमें तो तू बड़ी अच्छी लागेलू। हम तो चाहित है कि तू कुछ कहो हम करी, और हम जौन कही तौन तू करो। फुरे है नंदोई। हाँ, अगर तुम्हें कुछ चाही तो बताओ, हम जाइत है बाजारे। हाँ, अब आइत है तो तुम्हें लाई के दे देइत है। हे नंदोई जी, हमरे ना बहुत दिन होइ गया चाट, फुल्की, समोसा, चाउमीन कुल खाए नाहीं, तो जात है तो ले आए हमरे ताईं वही वरिया से। अरे नंदोई, तू यहीं खड़ा है हो? भैया कब से घर में अगोरित है चाय पानी नाश्ता के लिए, आ तू यहाँ बैठ के नल चलावत है छोटकी के सथवा। अरे तो का है भौजी, छोट सरहज हुए हमार, तो हम कहेन थोड़ा लाओ हेल्प कइ देई। हेल्प कइ भे हुआ नंदोई, तो चलो घर में चहिया पी लियो। हाँ, हाँ, चलो। चलो, कम से कम कुछ नहीं, एक मोहरा तो मिला। नंदोई फांसे है ना, अब कुल मनोकामना हमार पूर होई। टकलहवा छिनगड़ा दहिजरा पूत तो कुछ ना हमरे लिए कइ पाई, जितना हमरे नंदोई कइ दी है। अब आई असली नंदोई का राखे का मजा। सुन्नरो हईन और तड़ी तबड़ियो हईन। जानो, अब तो हमार चारों पांचों अंगुरिया घिए घी में है। लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। हाँ बहिनी, अब इहे जानो, हमार दसों का दसों अंगुरिया घिए में है। जैसे जो मुँह से निकालित है कौनो चीजिया कि हमार नंदोई जी पट्टे दना पूरे कइ दियत हैं। हाँ, हमार नंद नंदोई यही है। हमार मनोकामना पूरा करत हईन। हाँ, नंदोई जी जाती ना, यही रहतीन। आ राती जब सोए सवाए जाता सब, तो वही लागे हमरे लगे आवत हईन। वो हमें खुश किया है, हम उन्हें खुश किया है। सही में बहिनी, नंदोई के राखे को मजा है ना कि अब तुमसे का बताई। इतना मर्द राखे में मजा नाहीं बाटे। मर्द दहिजरा पूत है, दहिजरू पूत है, उछिन्न। आज इतना हम नंदोई के राखे में मजा पाई जाए थे, इतना मर्द राखे में मजा नाहीं पावत रहन। आ देखो, फोनवा आई गए, नाव लिया ना कि हाजिर। का हुआ हो? का हमरे बिना नाहीं रह पावत है? अरे हमार रानी, हमार करेजा, अब तोहरे बिना कहाँ रह जात है? ई बताओ, का खाबू तू, हाँ? जब देखा तो हमार मुँह निहारत है, कितना तू हमें खवाई देबो, हाँ? अबे तो लइके आए रहो, दिहे रहो कनिया, आज फिर पूछत है, हाँ? सही में तू हमार मर्द बना होते तो हमार जानो जिंदगिया बहार होई गए हुआ तो, हाँ? खुशियों से हमार जिंदगी भर गए हुआ तो, लेकिन बन गया तू हमार नंदोई। नंदोई होई कितना मनोकामना पूरी करत है, तो सोचे मर्द होता तो का से का कइ दिया हुआ तो। हाँ, ठीक है, वो तो सही बात है। ई बताओ कि काला जामुन खाबो, हाँ? मन कहत रहा कि तुम्हें काला जामुन खवाई दिया। ये तू हमें अपने हाथवा जहर खवाई देबो तो जहर खाई लेबा हमार नंदोई। वो तो काला जामुन है, ले आओ, खाई लेब हम तारे हथवा से काला जामुन। ई बताओ, देबू ना? हाँ, हाँ बाबा, ठीक है, जवन लेके होई तवन ले लिया। ठीक है सरहज, तू हमें काला जामुन खवाई दियो, तुम्हें काला जामुन खवाई दियो, ठीक है? ये आ गया जी। आई गन, ई बताओ, केउ है तो नहीं है? हाँ? सब सोए में तो गा है ना? ये तोहसे फोनो बताए नाहीं रहन कि हमरे मर्दू जौन टकलहू है, वो तो घरे है ही नाहीं। ओकरे बाद में तोहर मेहरारू जौन है, वो सूती है, और हमरे जेठनियो सब सूती हैं, सब सोए गा है। तू चिंता जिन लियो। हाँ, ला हमें काला जामुन खवाओ। आज तो काला जामुन खाए के मजा ही मजा आ जाई। सही में, आज चला गए रहन घरे, कैसे तो घर वाले से छुप छुपाए के बच बचाए के आए हैं। बस ये हमार मेहरारू ना देख लिया, नहीं बहुत बड़ा बड़ा बवाल होइ जाई। चिंता ना करो नंदोई, केउ कहूँ नहीं देख पाई। हाँ, सब सोई गा है सब। अरे हे नंदरानी, हे उठाओ, आज देवरुआ नाहीं बटाइन, ए छोटकी कैसे आखिर बोलत बतुआत रही, खी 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 मचाए बा, और वो अंगनवा में सोई बा। चली तनी देखा जाए तो, हे उठाओ। हे नंदरानी, हे जमाई ना ले, उठाओ, उठो तनी देखा जाए तो कैसे बतुआती। चलो भौजी, आज न जोर के नींद लागत है, मारू नींद खराब कइके धई दी हो। चलो। छोटकी, ए छोटकी, कैसे बोलत है रे? अब का हुई? ई तो भौजी आवत थी। ए नंदोई, अब तू ई कुल छोड़ो, फटाफट तू कहूँ छुप जाओ, छुप जाओ हाली से। अरे छोटकी, कैसे बतुआत रहे रे? खिखियाई मारे रहे। हमरे सुनन दौरी चली आन के 12 बजे, 1 बजे रतिया का आखिर कैसे बोलत बतुआत है ई? अरे छोटकी, अरे दीदी, कहाँ खिखियाई मारत रहन? अब नींद नाहीं लागत रहा। दिन में सोई गए रहनी, न ते हुआ गाना वाना गावत रहन। जा भौजी, तू मारी नींद खराब कइके धरवाई दियो। नहीं करना अच्छा नींद आ रहा, आ बड़की भौजी जगा लेके चली आई। लेकिन हमें लाग के केहू से बतुआत है। कैसे बतुआब? अब तोहर देवरू तो है ही नहीं जौन उनसे बोलब बतुआब, वो तो गई हैं कुछ कामे से, बिहान आई हैं। तो आखिर कैसे बोल बतुआ लेब, अपने बताओ जीजी। हाँ, सही कहत है, देवरू तो है ही नहीं जौन बोलबे बतुआबे, आखिर कहीं से बतुआ लेबे। हमें लगा गाना फुलकी समोसा के लाइके दइ दिस रे छोटकी, हाँ? बूढ़ा लाइके दीनी का काका? केहू का बोलाए रहे, मंगवाए है, केसे मंगवाए है रे छोटकी? अरे दीदी, केसे मंगवाइब का? हमार मनसेधू दइ के गए हैं। अब आवाला तो वही बूढ़ा का लाइके पकड़ाइ दियालिन पटरी, वहीं से चटपट होइ जात, हमें मिलबे नाहीं करत। तो हमार बहुत दिन होइ गया खाए के मन कहत रहा ना, तो हम इनसे कहि देन कि जात है, लेकिन हमें काला जामुन खाए मन कहत है, चार फुलकी समोसा खाए मन कहत है, उहे कुल लाइके हमें दइ दिया। तो उहे लाइके धरे रहे, दिन में मक्का नाहीं पाएन खाए के, तो हम कहे ला जुनिया नींद ना आवत है, तो ला जुनिया खाइ लेई। अच्छा, देवरू लाइके दिया रहिन, अकेले अकेले खा, खा छोटका, अकेले अकेले मजा मारो, का करे खाए, मनसेधू क लावल। ए भौजी, यो नाहीं कहू ला ननदिया के दइ दिया ई। हाँ, हमहू दइ दिया होती, थोड़ा मोर खाइ लिए होते। वैसे से तोर खाना नाहीं बना रहा, पेट नाहीं भरा। खैर, कौनो बात नाहीं है, खाइ ले, जब तोरे भूख लाग, अब तो हमार भूखियो मिटि गए। हाँ, भूख मिटि गए तो अब कहाँ खाबे करबो। ठीक है, खैर, कौनो बात नाहीं, जा तोहर लोग सो, आ हमहू खाइ लेई ना, ओकरे बाद में बनी आई जाई। ठीक बाटे छोटका, जाइत हमरे सोइब, आ तू सोइ जाई ना, अब ना बड़बड़ाई, जाना नहीं नींद खराब होइ जाला। हाँ, नहीं काम तो जानी केहू बतुआत बतुआत है, ते चोर वोर तो ना आई अपने घर में, का हुआ था का नहीं, भागत चली आए लेके नंदिया का अपने। ठीक है, खाइ लियो, जाइत हमरे। चला नंद रानी, चला भौजी। बाप रे बाप, बारम्बार आज बच गए, नहीं तो आज तो पकड़ी जाते हैं। अरे वही तरह घुसरे रहबो कि अब निकलबो करबो? गई तहार मेहरारू, तहार भौजाई। हाँ, निकरो अब। हाँ, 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 निकरी थे। अरे नंदोई भैया, आइ गयो? हाँ भौजी, आइ गए। आज का लाए भैया, चोरी चोरी मेहरारू के लिए, हाँ? सिर्फ अपने मेहरारू खवावे के जाना था? ई का कहा थी भौजी? भैया गलत थोड़ी कहा थी तोहार भौजी। भौजी गलत कही है तो बहिनिया थोड़ी गलत कही। इहो नहीं सोचता तू बहिन आई तो लाओ ना भौजाई सही, कम से कम बहिनिया के तो लाइके दइ देई। अकेले अकेले मेहरारू चोरी चोरी सिर्फ खवावे के जानत हो, बहिनिया के नहीं पूछते हो। कवन चीज हम मेहरारू चोरी चोरी खवाइ देना, मैं नहीं जान पाए। अहे देवरू, तू नाहीं लाए रहे चाट चाउमीनिया और काला जामुनवा छोटकी खत्ती, हाँ? माँ कसम नाहीं लाए रहेन भौजी, हम का करे लावे जाई? और लाइला तो घरा भर के कत्ती लाई था, का वही कत्ती अकेले लाई? अब भौजी कहाँ से पाई गई? मैं तो कहत रही देवरू की मन मनसेधुआ लाइ दीसी, दिन में छुट्टी नाहीं पाए तो अजुनिया खाई था, बड़ा दिन से मन कहत रहा तो लाए रही हमरे कत्ती। अरे नाही भौजी, हम का करे जाई ओका कत्ती लावे? लाई तो सबका कत्ती लाई कि वका अकेले कत्ती लेके आई? ए भौजी, तब ई छोटकी भौजी कैसे मंगाए रही और कैसे खात रही, काहे का भैया ना तो फंसाई दी? हाँ जनी नंदरानी, वो तो हमहू नहीं जान पाई था। जब देवरू नाहीं लाइके दीन तो आखिर कैसे मंगाइन? और रतिया कहो कुछ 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 बतुआता रही। हमरे गावा का तो कहा था गाना गाई था, का बात है कुछ हमरे बूझ नहीं पाई था। कुछ तो बात जरूर है नंदरानी। यही कहा थी बड़की भौजी, हमहू लागत है कुछ दाल में काला है। बहुत अच्छा करे, जौन कुछ नहीं बोले। अब का करी, तहार नाव ना लगाई तौ, हाँ? का कहि दी कि रुपया दे के लड़कन से मंगाए हैं? इतना मन कहा था हमार खाए के, अब तू रहे नहीं, यही नाते हम मंगाए खाई ली हैं, और तहार नाव फंसाई दी हैं। उहे जाने रहन, उहे जनबे करे रहन, तोहार मन कहत रहा होबे, तो केहू से मंगाए रही होबो, और खात रही होबो, बस हमार नाम फंसाई दियो होबो, हम जानी त है। लेकिन खैर, कौनो बात नहीं, हम थोड़ी भौजाइन के ऊपर जाइत है, हम तो अपने सोना डार्लिंग के ओर से हई, उनके सबके ओर से थोड़ी ना हई। का, तू अपने मेहरारू नहीं समझबो तो का तीसरा केहू समझी? अच्छा बात है, बहुत अच्छा है, तू हमार टकला हो मर्दू, बहुत अच्छा है, thank you so much, जौन हमरे ऊपर इतना ट्रस्ट करत है, विश्वास करत है हमरे ऊपर। अरे, तो विश्वास तो करबे करे, तू हमार सुंदर की मेहररुआ नहीं है। चली था है ना, हम थोड़ा कामे जाइत है, आइत है अब कुछ देर में। ठीक है जी। नंदरानी, ए नंदरानी, कहाँ है यो? का हो बड़की भौजी? अरे बहिनी, घर हम घुसरी रहत हियो, ना हो चलो केहू घरे घुमाए टहराए लाई, ना हो चलो खेतवे खरियान देखाए लाई, हाँ? आखिर ई घर में का करत हियो, चलती हूँ नहीं? सब मनई कहालिन के रे, फलनिया जब से आई तब से गौने की दुल्हन बनी ही। सही कहती भौजी, मन तो हमरो उबियाई गा है, चलो ना हो घूम आवा जाए, चलो, चलो बहिनी। मैं तो रास्ते पे जा रही थी, मैं तो आइसक्रीम खा रही थी। अरे रास्ते पे जा रही थी, आइसक्रीम खा रही थी, नैना लड़ा रही थी। किसी को मिर्ची लगी तो मैं क्या करूं, किसी को मिर्ची लगी तो मैं क्या करूं। यार काटो की जतना मजा मारे को मार लियो, देखी तो मिर्ची के का लागत है, के का नहीं लागत है। हाँ। चलो, आज तो रास्ता एकदम क्लीन होई गए। हमरे टकलाहू मर्दो निकल गए न, हमरे दोनों जौन है नंदी और हमार जेठनियो निकल गए। अब तो घर एकदम खाली है, ना हुए बोलाई ले आज, और ओकरे बाद में आज खूब रोमांस करा जाए, नंदोई और सरहज मिल के। हेलो, हाँ, हाँ नंदोई जी, आओ, आज कहूँ ना आइए, आप खूब मजा मारा जाए दोनों जने मिल के, खूब रोमांस करा जाए, चला आओ। ई भौजैया हमार छोटकी हमरे मर्दा का फांसे हई। आई रे हमारे मैया रे, हमारे राम। तबे हम जानी हमार मर्द आजकल हमरे ऊपर काहे नहीं ध्यान दियत, काहे नहीं हमें आने आवत है। जब मजा भौजाई से मारत है तो हमार कौन काम? अरे हमारे मैया रे राम, हमार तो चिंता ना करे, इन्हें आज हम अच्छे धुमित है। हाँ, इनका दिमाग ठिकाने लै आइत है। जौन नंदोई के राखे ही ना, फिर इनका राखम निकाल ले आइत है, जौन हमरे बहिन के जिंदगी बर्बाद करत है। अभी तक सब पर्दा ढका रहा, लेकिन अब सब बाहरे आइगा है। अब हमरे समझ में आइगा कि हमें धोखा दिया थी, धोखा। इन्हें आज हम छोड़ब नाहीं। भैया, इतना विश्वास रहा, सारा विश्वास छोटकी तोड़ दीस हमरे सबके। और केहू नाहीं पाइस, नंदोइया फंसाई लीस, बताओ ले हाल। बहिनी त हमारी जिंदगी खराब कर दीस, जिंदगी। अरे भैया, हमार का भाई? अरे भाई रे दादा। अरे तो तोरे लोग कब लौट के आए हो? जब तू हमरे जीजवा से बतुआत रही तब। हमरे जीजवा के फंसावत शर्म ना आइला? तू लोग पानी में धस के मरी नहीं, नंदोई फंसावत चलत है, हाँ? जुल्फा हो। अरे मोरे भैया रे दादा रे दादा। ऐसन मार मारब ना तुहें आज कि जिंदगी भर मार मार नाहीं भुलाबू, फिर जिंदगी में नंदोई राखब सोचबू नाहीं। और हिम्मत कैसे पड़ा हमरे बहिन के जिंदगी बर्बाद करत गए? अतना नाहीं तोहरे अंदर थोड़ा सा भी लिहाज रहा? शर्म लिहाज कुल धोए धाए के पी गई हूँ, तोहरे जस मनइन के चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाही। अरे बाबा बचाइयो, अरे रमा हो, बाबा ई मना मारो, ना मारो, अब हम नहीं ऐसन करब। राय दे भैया, ना मारो, ना मारो, नहीं मर जाई, राय दियो, अब ना ऐसन करी, छोड़ दे भैया, बख्श दियो, बख्श दियो, एक मौका दे दियो, दे दे भैया हो। सिर्फ एक मौका दीत है, ओकरे बाद में ना फिर इनका काल मंडराई इनके ऊपर, जान लिहैं। जे तो नंदोई का या नंदोई इन्हें दोनों जने आँख उठाए देख ली, वनहू के सब बताई। हाँ, घबराए ना, उन्हें हमरे मेहरारू मिली रही, बताई वनहू का। जौन हमरे बहिन के जिंदगी दोनों जने खराब करे को तो रानी ना, फिर देख लियो अच्छे अच्छे। अभी तक हमार सीधापन देखे रहे, अब हमार देखिए करुआ। हाँ, हमरे करुआ से तो ना बच पाई। भागा, भागा सरहज, भागा जतना तेज भाग पाओ, ये लोग के हाथ में पकड़ ना आई। हाँ, हमरे तो है दोनों जने कहूँ अंते जाए का, आपन दोनों जने घर बसाई लिया जाई। हाँ, अब कलूटी मेहरारू समय छुट्टी मिल जाई। ओ का टकला, हमर से छुट्टी मिल जाए। अब नंदोई जी तोहे का अपन जीवन साथी बनाए, तोरे ही साथे रहबे। हाँ, जिंदगी हमार खुश में होई जाई। भागा नंदोई जी, भागा, जितना तेजी से भाग पाओ। चला हमरे सब खूब दूर भाग के कहूँ दूर चला जावा जाई। जाए के अपन जिंदगी खुशी खुशी बितावा जाई। अब टकलहा मर्द के साथ रहे के हमें जरूरत नाहीं होई। रुक जाओ, रुक जाओ, हमार जिंदगी ना बर्बाद करो, रुक जा, हाँ, है जी। हे ससुर के नाती, रुक जा, हमरे मेहरारू के लेके आए। रुक जा रे, रुक रे, कहाँ ले जात हो हमरे मेहरारू के? रुक, रुक, रुक रे। अरे हे नंदोई जी, काहे अपने साथे साथे तीन जिंदगियां बर्बाद करत है? अरे रुक जा, हाँ, रुक जा। ऐसे देवरानी लेके नहीं भाग सकत है अपने मेहरारू छोड़ के। ए नंदोई जी, हे। अब कहाँ भौजी हम रुके वाला है? इतना सुंदर मेहरारू, मने इतना सुंदर सरहज पाई गए, अब फलनवा तो ना रुके वाला है। हाँ, अब तो इन्हीं के साथे जिंदगी बिताई, इन्हीं के साथे। भागो कस के, चलो भाग चला जाए। अरे हे नंदोई देवरानी, अरे काहे दोनों भावा बहिनियन के छोड़ के जात है वो? हे रुका। हे देवरू, अब इन्हन हाथ में नाहीं पकड़ में आए वाला है। देवरू, अब कौनो फायदा नाहीं खेदे, अब नाहीं कौनो खेदे फायदा है। अब इन्हन भाग गइन दोनों भाई बहिन का छोड़ के। देवरू हो, आहा। जी, बियत्ती काहे के लड़के रुआवत हैं? आय? यक्के बैक कुल रुआवत हैं, बहुत जोर गुस्सा लागत है। ए ललकना, ललकना हो, जाके देखतू काहे लड़के रुआवत बाटे, जाओ। हाँ, ठीक है जीजी, जाइत बाटे। आ, माँ झूलब झालू हो। आ, माँ झूलब। मम्मी, तू अकेला अकेला ना झूल सकत हो, मम्मी, हम झूलावो। ई गलत बात है। हर वक्त तू अपना भला देखत ही, लड़का जाए भाड़ी मा। या मम्मी, हमहू झूलब झलुआ। हे, काहे रोवत हो घमियालू? ये सुरसुड़ाया, काहे रोवत हो? ये टकलू, काहे रोवत बाट्या? का भा बाबू? ये मामी, मामी हो, देखते नाई मम्मी अकेला अकेला झलुआ झूलत है, हम्मा नाई झुलावत है मम्मी झलुआ। कहाँ है चंपा कली? कहाँ है तोहर मम्मी? बताओ तो बाबू, कहाँ है? बताओ तो न, चार बातें हम सुनाई दी सुबेरे सुबेरे। माने हमरे कहे के मतलब बाटा कि दुपहरे दुपहरिया। बताओ कहाँ है तोहर मम्मी? वाह देखा मम्मी झलुआ झूलत है पेड़वा पे लटक के। वाह देखा। हम्मा ना झुलावत है, ना हमरे भाईवन का झुलावत ही। हे मम्मी राम देखाइत बाटे, अब यही लूटे लागब, अब यही लूटब, आ जा तुहे बादी कपड़ा धोए के परी, तब पता चली हमार मम्मी, तब पता चली जौन झलुआ ना झुलावत ही हमरे चारों मिलनी का। अरे हमार बड़की जीजी, बड़की जीजी आओ, कहाँ बाटी? देख रे दखिनैया, देख ललकनी काहे बोलावत बाटी। देख तो, का बा ललका जीजी? का बात है? अरे बहिनी, अरे हे आवा, हे आवा दादा, हे आवा ददाई, हे आवा देखा का करत है चंपा कलिया, हे आवा। का करत है चंपा कली? आ? जवन के इतना कस के, कस के तू चिल्ला के बोलावती हो, हाँ? ऐसा लागत ही बाटा कि जैसा खाब बनावती हो, खाब एतना गहा गच्चे ही हो। अरे बड़की जीजी, आवा अपने आँखी से देख लिया चंपा कली का करती, आवा बड़की जीजी। नीक किहे जा बड़की जीजी, तू आई गयो। ए हमार बड़की जीजी, देखा चंपा कली वह का करती, देखा तनिक। ए जीजी, हम त कबा कबा मना कहत बाटे, यहाँ घर वरा सही में बहुत दूर चली जाई। का होइगा दादा, तोर मना ऐसा काहे कहत है रे ललकनी? अरे दखिनहिया तहूँ पूछ, आखिर भय का बात? ए हमार बड़की जीजी, बस एक बियरी ऊपरा ताका। कौने ऊपरा ताकी? हम ही ऊपरा बड़की जीजी, हम ही ऊपरा ताका। कहा बड़की जीजी, चंपा कलिया वहाँ काहे झूलत ही बड़की जीजी? मम्मी झलुआ झूलत ही, मम्मी, मम्मी झलुआ झूलत ही, उतरत नाई ही। ई नाई कहती, लरिकवन का झुलाई दी, लरिकवन का, अकेले अकेले झलुआ झूलत ही। या मम्मी, हमहू झूलब झलुआ, या मम्मी, काहे नाई उतरती हो? कही त बाटे मम्मी, अब यही पैंट में सुसु कई दिया बा, हाँ। का हो रे पतोहिया, का गुहार लगाए है आओ? या हमार पतोह रानी, का होई गए दादा? का भाई, का भाभी गौवन घतन मुहा ऊपरा कई के ताकत या, जैसे लागत या तोहर लगन के सास अटक ग बाटे, सास। अरे सासू अम्मा, तुम ताका ऊपरा, तहरा ससिया अब्बे अटक जाई, अटक। देखी त कवन चीज बाटे जौन हमरे पतोहियन का डरावत बाटे। चंपावा? चंपावा रे? नानी? मम्मी, अकेले अकेले झलुआ झूलत ही मामी। नानी? हमहू झूलब झलुआ, नानी। चंपी? हे चंपी? चंपा कलिया? वो चंपा कलिया? चंपा कलिया रे? काहे नहीं बोलत है रे चंपवा? हे चंपा कलिया, चंपा कलिया, ते फांसी लगाई है रे चंपा कलिया। अरे हमारी दादा ये, आहा, मनिया कवनी कवनी कांड कई कए, आज अपने फसिया लगाई ले दादा। हे नानी, मम्मी से कह दे उतरा नी जा, महू झलुआ झूलब नानी। अब्बा मारब दाई जुरुक पूत, अब्बा तोहर खोपड़ी फाटी जाई। नाई भाई आओ यहाँ से, दाई जुरुक पुताऊ तू झलुआ झूलबाऊ झलुआ। अब्बा चारी चप्पल मारब, अब्बा झलुआ झूलबा यहीं अच्छे से जाना। कहा बड़की जीजी असल में फांसी लगाए ही, जहाँ तक हमें लागत है बड़की जीजी नौटंकी करत ही देखो, अब्बा जागी का कहीं परंग करी थी है भौजी परंग। नाही, नाही, हम्मे त असली के लागत ही है। अरे बाप रे बाप, हमार करेजवा कुरछत ही है रे ललकी, कुरछत ही है। ई सही में मरी गई, चंपा कलिया मरी गई रे, दखिनहिया मरी गई। नाही, नाही, बड़की जीजी देखे अब्बा, अब्बा उठ के कही देखा हम परंक करत रहन, परंक देख लियो बच्चा। हे बड़की जीजी, हमहू कैसे लागत बाटई परंकवे करती है। जीजी अतने आसानी से ही मरी नाई सकती चाहे दिया खली। हम तो अपने बुढ़ऊ का कहियो ए जी ओ जी नाई कहन। ओ सासू अम्मा, तहार प्यार देखी के ना हमें बहुत अच्छा लाग। हमें हमरे मम्मी के याद ना आई, अगर हमें ऐसे प्यार मिली तुमसे तो। जे हमरे ए जी है ना, उनका तो हम कोशिश करब, कोशिश करब खुश करे के। हाँ, जरूर, हमार प्यार कहियो समझिहैं। ओ बिटिया, बात ऐसा है ना कि नौकरी चाकरी पाए रहा बेटा, हमार तो छूट छाट गए, तो घूस लागत है, 15-20 लाख रुपया घूस लागत है, ता वही से वह खिजबिजान है। हाँ, खिजा खिजा गुस्सा गुस्सा सा रहत है, ता क्या जाने तू अपने नैहरवा से लाए पाओ 15-20 लाख रुपया, ता उनके नौकरी चाकरी लाग जाए। घूस लागत है दुलहिन, घूस लागत है 20 लाख रुपया, तो जब नौकरिया लाग जाई, तुहैं बहुत मनिहैं, बहुत मोहइहैं। काहे से कि तहरे ही नाते त लागी नौकरिया ना, त दुलहिन 20 लाख रुपया मंगाई लिहु अपने नैहरे से। अरे सासू अम्मा, अबही तो हमरे मम्मी पापा पचासों लाख रुपया खर्चा कीन है, कितना दान दहेज दीन, कितना बढ़िया खवाई पियाई कीन, पचासों लाख रुपया खर्चा कीन है। अब हम फिर कैसे डिमांड कर सकी थे 20 लाख रुपया के? हमार महतारी बापू हैं सासू अम्मा, हम कैसे? तो ठीक है, जो तू 20 लाख रुपया नहीं मांग सकती हो अपने नैहरे से, ला सकत हो, तो हम अपने बेटा का मनाए नहीं सकते हैं। वैसे गुस्सा न गुस्सा रही, नौकरी न पाई, और गुस्सा चढ़ी, और गुस्सा चढ़ी, तो मार कुचैया कुल ही हुई, तू ही जाने, तहार काम जाने। सासू अम्मा, अबही तो हम आपके घर मा कदम नहीं डालन, जहाँ खड़ी हन वहीं खड़ी हन, लेकिन लेकिन ठीक है, कोशिश करब, कोशिश करब मम्मी पापा से बात करे के। कोशिश नाई, बाएं हाथ का खेल है तोहरे बाप के लिए, सरकारी नौकरी है। हाँ, बैंक बैलेंस करे बाटे, लइके आओ 20 लाख रुपया, चलो घर मा चल के बैठो। जेतना जेतना मांग किहिन घर वाले, वहू से कहूँ ज्यादा हमरे मम्मी पापा धन दे डारी, लेकिन घर वालन के मुँह सीधा ना, नाई। केतना रुपया पावे, केतना माया पावे, सब इन्हीं लोग का चाही। सब आपन घर दुआर बेच दिए बिटिया वाले, खेत बारी बेच दिए, मांगे खाए, सारा धन इन्हीं लोग का दे दिए। हे भगवान, हमरे जिंदगिया का का होई, कौने घर मा हमार रिश्ता कराई दियो, धन कै लोभी। अरे ओ महारानी, हट यहाँ से, हट जाई, हमार बेड हुआ, हमरे बेड पर से उतर, उतर। ए जी, ऐसन बात काहे कहत हो? ई बेडा हमरे नैहर से आवा है। सिंगारदानी, अलमारी, वह मेज, कुर्सी, सब कुछ हमरे मइके वाले दीन है। केतना कुछ सामान है, पूरा सजावट का सामान अब यहाँ तक पहुँचबे नाई कीन। ई बेडा तो हमरे नैहर से आवा है, तो ई बेडा हमरा हुए, तहरा हुए। पहली बात कान खोल के सुन लियो कि हम्मे एजी और ओजी तो कहो ना, ओकरे बाद आपन ही जौन गंदा चेहरा लेके घूमत हू ना, मोटी भैंस, ई चेहरा हम्मे दिखायो ना। आज के बाद तू हमरे सामने आयो ना। हट, हट जा हमरे बेड पर से, हट। उतरत ही बेड पर से कि तोका धक्का मारी, त ऐसन ना मनबे। चल उतर, हट। अरे मम्मी, अरे मम्मी, टूटी का करे अय्या। अरे दादा, ई चोट, अरे मम्मी, कहाँ बाटी? कौना घर मा हमार शादी करा? अरे वो डाइन, निकर हमरे घर मा से, निकर। जा ऐसे बाहर जाके रो, जा। तोहरे रोवे और धोवे से हमें कोनो असर नाहीं पड़े वाला है। आ ई मनहूस चेहरा हमें आज के बाद दिखायू ना। जी, हम कहाँ जा? हमार शादी बा। नैहर से डोली उठत है, ससुर से अर्थी उठत है। हम ऐसे नहीं जा सकते। तो ठीक है, ठीक है, अब यहाँ से तहार अर्थिये उठी, मोटी भैंस। अरे हे हमार बेटवा बैल बुद्धि, अरे ये हमार लड़िका बैल बुद्धि, तुहे इतना बुद्धि तोहरे नाय है। आजे शादी भवा, आजे दुलहिन का तो ई गत किहे बाटे। ये जरा कहा था कि दुई चपट्टा लगाई वही कनपटवा प तोहरे हम। जवन बतिया हम कहन तोका कि ई लड़किया पैसा का पेड़ ही पेड़, तो तोरे समझ में नाहीं आवत है। ऐसा का सांसत करबो तो कैसे काम चली, हैं? अरे मम्मी, हे मम्मी, मम्मी। ए दुलहिन, उठाओ, उठा बच्चा, आइ गएन, आइ गएन बिटिया, हम तोहार मम्मी आइ गएन, उठाओ। हे मम्मी, हम धक्का गिरा दे। अरे बिटिया, सुस्काओ ना, रो ना, दुखी ना हो, कौनो बात नाहीं। हम तुहसे कहत रहन कि बेटवा हमार तनकी जिद्दी बाटे, जनते हो कि नौकरी चाकरी चक्कर में यहाँ ओका 50 लाख रुपया का जरूरत है, तो वैसे रिसिहा रिसिहा रहत है। हम तुहसे कहित है ना, ए दुलहिन, 50 लाख रुपया मंगाई दो अपने नैहरवा से, नहीं ना, बस, बस बेटवा हमार पाई जाए, नौकरी पाई जाए, और खुश हो जाए, तो खुशी खुशी लेके रहा है, ठीक? सासू अम्मा, अबहीं तो कहत रहे हो कि 20 लाख रुपया, कहा तू 50 लाख रुपया कहाँ से मंगाई दी? का करी? अरे ए दुलहिन, अब तो चट चपेट लाग बाटे तहरे, ता कुछ दर्द दवाई में तहरे लाग जाई, और रुपया ना मंगाइबो तो और मारी कुची जाबो, तो और दर्द दवाई में रुपया लागी, तो कुल मिला के 50 लाख रुपया मंगाओ। अगर हाँ कहत हो, तो अपने बेटा को खुश करे के कोशिश करी थे, अगर ना कहत हो, तो भैया तू ही जानियो। ठीक है सासू अम्मा, हम मंगाई दी थे 50 लाख रुपया अपने नैहर से, अपने पापा से, अपने मम्मी से कही के। ठीक। वाह, वाह, ये तो हम चाहते रहन। और इतना मोट हाथी हो तो हमरे लड़का के नाई पसंद हो, हमहू के नाई पसंद हो, लेकिन खाली रुपया हम चाहता है, रुपया। कुलीन घरे, कुल्हिन घरे एकदम बेवकूफ हैं, उल्लू। ऐसन कौनो नियम नाई है, लेकिन त हम उल्लू बनाई दिहन। स्टाम्प मंगाए हई, अब बूढ़ा के अंगूठा के निशान लगवाए के हम लिख दियावे कि हाँ, सारा संपत्ति हम दीत है अपने पतोह का, बस सारा धन हमार होइ जाई, आ इनका, इनके लड़कन का ऐसन धक्का मार के हम बाहर करब ना कि हाँ, ये का जनिहैं। अरे मलकिनिया, का सोचत हो? ए, कुछ नहीं जी, कुछ नहीं। ए पापा, हमें खाक दे दे, भूख लाग है। हाँ, नई मम्मी के हाथ का खाना खाए के पइबो ना, त ऐसे हरदम हरदम भूख लागी। भूख लागी त जाओ, जाओ के खाई लियो और खाना। नहीं पापा, हम खाना नहीं खान, दूध मांगत रहन, नइकी मम्मी दूध नहीं देहिन। अहि रे मोरी मैया, इनका धमकी दे रहन कि कुछ भी मुंह खोले ना, नहीं तो तोहरे पापा के साथ बहुत बुरा होई। लागत है भुलाए गइन कुल धमकियां हमार, भुलाए गइन। ओ बिटिया रानी, ओ बाबू, आ तोहरे दोनों जन का ना, तोहरे नइकी मम्मी के हाथ सौंप दिहन है, तोहरन के सेवा संगे रहा करिहें, देखभाल करिहें। नहीं पापा, भैया आ दीदी कुछ भी नहीं खाएनी, कुछ भी नहीं खाएनी। भैया दूध मांगत है, बच्ची दूध मांगत रही मम्मी से हमरे, लेकिन नहीं दीन दूध। अ कुल दूध से ना हमका नहवाए दीन, एक बाल्टी दूध से मल मल के, दूध से नहान ना त हमार देहिया गंधात है। आ एक झउआ माछी लागत ही हमरे। हाँ, देखो मम्मी चाहे देखाई। ई का कहत हो बेटवा? अरे मोरे मैया, जने मारा हम बेटा जो काट के रहन के ले आ भैया, दूसर मेहरारू हमरो सेवा संगे रहा करी, तहरे लड़कन का देखी, कोनो मजबूर लाचार हुए ते का ले आओ। हाँ, घर वहू का बसी जाए, तोहरो बसी जाए, लेकिन तो दादा। अरे नहीं, नहीं, लड़के हुए ना लोग का कहाँ अकिल बुद्धि है। पीन है दूध दोनों जन, और खाइन है खाना, हाँ। नहीं पापा, हम लोग कुछ भी खाए पिए नहीं पान। काकी के मांगला जाना, रतिया मंगहू नहीं गन। कहो, हम अपने लड़कन के महतारी का सेवा करे खातिर तुहका लइके आना कि अइबो सेवा संगे रहा करबो, तोहरो दिन कटी हमारा, लेकिन तू कैसन का हयू? माने हम नौकर चाकर होई का? तोहरे लड़कन का आया होई का? आ? बूढ़ा का सारा संपत्ति अपने नाव कराई लेब, तब बूढ़ा का सेवा करब, समझो? अरे दादा, हमार धना कुल अपने नाव कराई ली, त हमार सेवा काव करी? हमरे त लाते मार के हमका भगाई दी। अब बताए काई का तोर तबियत? ए दीदी, हमार कसम खा, अम्मा कसम खा कि है बात बा, तेही नाते जाते हैं। ए भैया, का कसम असम खियावत बाटे, तुहू न जैसन बतुआत हो। हटो, हमें जाए दे, हमरे आगे से हटो, हमें जाए दियो। नहीं बिटिया, तू जब तक बतैबू नहीं, तब तक हम ना जाए देब। अब हमहू कैसे लागत बा, कोनो न कोनो बात बाटे। कौन बात बाटे बिटिया, जौन बिना बताए हमहू से मिले ते जात रहे? हैं? बताओ ई, बताओ बिटिया, बताओ। बिना बताए ते जाबे ना ऐसे, तो हमार कसम बाटे, जो तो ना बताऊ तो। बताओ का बात है? हाँ दीदी, अगर जब चली गयू ना, तो हमार तहार रिश्ता हमेशा हमेशा के लिए खत्म हो जाए का, जान लिहू, नहीं तो बताई दियो। अरे नाई नाई भैया, ऐसन कुल ना बोलो। एक्के भाई हो हमरे, रिश्ता खत्म कर दियाबो? रिश्ता उश्ता खत्म करे का बात ना करो हमार भैया, मोर भैया। बता बहिनी, का बात है, बताओ। अरे हम अब का बताई? अरे दीदी, रोवत है, का बे दीदी? दीदी, ये का भय? हे भैया, हम आयन सोचन कि चली नैहरे, लड़का बच्चन का छुट्टी लाग बाटे, एक आध महीना अम्मा लगे रहब, भैया लगे रहब, भौजी लगे रहब, तनी नीक नोहरा हमार भौजी बनैया खाबे, तनी आराम करबे। नैहर ससुरार बराबर नाई रहत है, का तो जनबे करत है ना भैया। हाँ, हाँ दीदी, तो जनबे करी था, नैहरे का सबके आशा रहत है कि चल कर तनी आराम करब। का बात है लेकिन, का भय? ए भैया, जौने दिन से आयन है भौजी सुनी है कि एक महीना के लिए आई, उही दिन से भौजी बीमार होइ गई। लेकिन भैया, वे बीमार नाई है, नखड़ा कुल किए ही नखड़ा। हाँ, अपने अम्मा से फोने पे बतुआत रही, हम कुल सुनन है, कहत रही कि हमार नंद आए हैं, उन्हें भगावे के नाते हम नखड़ा किए हैं। कुल सर से ऊपर ले उन्हें काम दियत है, तब वो नाई भागत है। जात नाई है, यहीं बैठ के खाए, हम उन्हें बैठ के खियाइब, उन्हीं कुल करावत है, तब्बो नाई भागत बाटी हमार मोटकी नंदिया। आय, नखड़ा बनाए रही दुल्हनिया, ओकर फुरे में तबियत नाई खराब रहा रे बिटिया? नाही अम्मा, कौनो तबियत नाई खराब बाटे, वो नखड़ा बनाए रही, खाली हमें भगावे के नाते। ओकर एतना हिम्मत कि हमरे इकलौती बहिन के खिलाफ एतना बड़ा षड्यंत्र रचिस है, आय? अब बताई था मन है। नहीं, नहीं भैया, हम हम यही नाते नाई बतावत रहन तोहरे लोग का। कुछ बतावे बतावे के नाई बा, ना मारे बा, ना गरियावे बा, ना कुछ डांटे बोले का बा। हम्मे चुपाई मार के जाए दो भैया, तोहरे लोग जाने रहो बस, और कुछ नहीं, झगड़ा बवाल ना कराओ। नाई चाहित भैया कि झगड़ा बवाल होए और तू गुस्सी गुस्सा में मारो पीटो, नहीं तो कल का इहो सुने का मिले कि नंदिया आ रही मरुआ गरुआ के गई से। तो सोचत रहन कि भौजैया हमार बीमार बाटी तो संभाल ली, नाई रहतन तो करबे करत आपन काक पूत के, लेकिन हमार सोचब गलत रहा। हम तो आपन सोच के कुल करत रहन, हम नाई जानत रहन इतना कुल काम करवावत बाटी हमें भगावे के नाते। हमें मालूम होत तो वही दिने हम चली गए होतन घूम टहर के। ती हमारा पारा गरम होइगा बाटे, उन्हें तो बिना हम कचरे ना अच्छे से हुमकब नाई तब तक हमार पारा ठंडा ना होई। कहाँ गए रे कुलच्छिनिया? ए ललकी! का हुआ, इतना चिल्लात है? जानत है हमरे चक्कर आवत बाटे, उठ बैठ नाई पावत है, तब वही बोलाई लिहो। कुछ काम रहा तो वही हमरे लगे ही आवे के रहा ना। अरे हम काहे मारत बाटे हो? हैं? कौन गलती कइ दिहन हम? ते अपन पहले बोरिया बिस्तर बांध, बांध, हम तोका अब नाई रखब, हमार तोहार रिश्ता खत्म। ते हमरे बहिन के साथे इतना खेला खेले है, आय? ते हमार बहिन के भगावे चाहत रहे, हमार इकलौती बहिन बाटी, साल 2 साल पे आवत ही महीना 15 दिन के लिए, तो ते षड्यंत्र रचे रहे भगावे खातिर, आय? चल, चल ते नैहरे चल, अपने तोरे माई दर लगे तोका छोड़ के आए, चल। अरे, ई कुल का कहत बाटे हो? हम षड्यंत्र रचे रहन? कैसन षड्यंत्र? हम कौनो षड्यंत्र नाई रचन है। ऐसे काहे बोलत है हो? नाई गयू, गजनी होई गए है, का एक थप्पड़ पड़ता है, एक थप्पड़ आउ लगाई, लगन मुकोन कचर दी तब तोहरे याद आई, हैं? कैसे बतुआत रही? अपने माई से बतुआत रही ना, तार माई सिखाए रही कि बिटिया हो, जाओ ऐसे नंदी नंदा इहे तब इहे कुल किहू, हैं? कह के खिया नहीं पावत बाटियो, कितना बड़ा हमार परिवार बाटे। हमार बहिनिया आइगे तो तुहें बहुत ज्यादा करंट लग गया रहा, हैं? हम है, हमार माई बा, एक ठो बहिन आइगे तो कह के खिया नहीं पावत हियो। हमरे बहिन के अंदर ऐसा नहीं बाटे कि बैठ के खाली खाए, करत ही तब खात ही, समझियो? कहो दुलहिन, हमरे बिटिया के साथे तू ऐसा किहू है, हैं? आ तू जाओ नैहरे में ऐसे तहार भौजाई कराए, तो तोहरे ऊपर का बीती, बताओ, ई का बीती? बिटिया हमार जब से सुने रही कि तहार तबियत खराब बा, पूरा घर सिर पे उठाई लीस। ऊपर से तहार सेवा पानी दिए हैं, अंग कुल करा थी कि हमार भौजैया के तबियत खराब है। आ तू एक ठो कट करिया जिन, हमरे बिटिया के भगावे के इतना बड़ा षड्यंत्र रचे रही हो, भली बनाही काय? हमार अब एका बोले बोलावे का कुछ नाई बाटे, हमें एका रखही के नाई बाटे, ई हमरे घर के परिवार के लायक नाई बाटी। जा अपने हुई दादा माई के लगे रहे, जौन संस्कार इनके दादा माई सिखाए हैं ना, उन्हीं घरे गुजर बसर होई, हमरे घरे नाई। अरे नाई, नाई, हमें छोड़े छोड़ाए वाला बात ना कराओ, हमें ना कराओ, हमें माफ कर दिया, हमसे गलती होई गए, हमसे गलती होई गए, हमें माफ कर दिया। अरे रोवे गिड़गिड़ाने ना, अब हमरे आगे कोनो दाल गले वाला नाई बाटे। तू बोरिया बिस्तर नाई बनबू ना, तुहाँ ऐसे हम लेके चली थे घिर्रावत तोहरे दादा माई लगे, तुहाँ छोड़ का बताई। उठ, उठ कहते उठ, छोड़ा मार गोड़, छोड़, छोड़, हट। अरे नहीं, हमें माफ कर दिया, हमें माफ कर दिया, हम बहुत बड़ा गलती कर दियन। सही कहा तो बाटे, बड़की जीजी बहुत अच्छी है, हमें इतना मानत मोहात रही, हमार इतना सेवा करत रही। एक ठो हम कुलच्छिनी जौन उनके साथ इतना बुरा कर रहन। हमें भी सोचे के चाही, नंदी नंदा थोड़ी ना यहाँ पे रही है। छुट्टी लाग रहा लड़कन का तो 10 दिन, 15 दिन, 1 महीना के लिए सभे जीवान करे आवत है अपने नैहरे, ऐसे वनहु आए रही। लेकिन हम उबियाई गए, एक दिना में उबियाए। हम इतना बड़ा षड्यंत्र रच दियन कि भाग जाए। हम बीमारी के नाटक कैले तो काम करत करत कचाई के भाग जाइए, लेकिन वह सोची कि हमार भौजाई बीमार बा, कैसे जाई छोड़ के। तोहरे दादा माई खान ना, हमार माई दादा ना ऐसन संस्कार सिखाइन कि बच्चा के मरे लागे तो पानी ना दियो एक गिलास, समझियो? ए भैया, जाए दे, बोल ना कुछ, जाए दे। अपने गलती का एहसास मनई कैले उहे बहुत बड़ा ऊ रहत है। जाए दे, उन्हें अपने गलती का एहसास बाय ना, तो माफ कइ दे भैया, माफ कइ दे। हाँ बेटवा, जाए दे, जाए दे, एक दाई गलती किए, दोबारा करिए ना, तब नाई माफ करा जाई। दोबारा नाई करबू ना दुलहिन? नाई अम्मा, कब्बो नाई, सपने में नाई करब। दीदी और अम्मा कहे पे ना तुम्हें हम माफ कइ दीत है, लेकिन आइंदा याद रखियो, कब्बो जो कोनो गलती हुई ना तो हमसे बुरा केउ हुई नाई। हाँ, हाँ, ठीक है, हमसे कब्बो कोनो गलती नाई हुई।